देखत ह भइया बाबू लोग, काहे कहाँ चला गए झिनकुआ के बप्पा? कहेन है जा चइले ले आवा, लेकिन लाइन नाई। वही कंडी से खाना बना बना, खाना बना बना हमार आँखिन खियाई गए। मने हो देखो, कहे रहेन कि सबेरे खाना बनाई लेब और चले के बा नैहरवा भइया दूज लइके। हाँ, आज भइया दूज हुए। चली फोन करे देखी कहाँ बाटे दहिजरा के पुतवा। पंचायत में कहूँ जुटा होइहैं, एसे अच्छा तो दिल्ली बम्बई कमात रहत तो ठीक है, कम से कम एकरे बिदा हमें कहाँ चिल्लाए के नाई पड़त है। हमार तो चूल्हा फूकत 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 एकदम मूड खराब होइ गए। जिन बुढ़ंचा भतार काटे हैं, उन्हें चाहे चूल्हा के खाना। आ देखत है भइया बाबू लोग, कहने हमार फोनवा बनवाए दे, हाँ, घंटियो ना सही जात बाटे दहिजरा के पुतवा। काहे कहाँ बैठे बाटे दहिजरा के पुतवा, फोनवा ना उठावत बाटे, हैं? हेलो, हाँ झिनकुआ क अम्मा, बताओ। चुप्पे चापे मारे कहत ही ना, झिनकुआ के बब्बा घरे चला आया। हाँ, तुमसे कह रहे हैं चैला चीर दिया, हाँ? कैसे बनाए रोटियां, वो कंडा लगा लगा बरत नाई निछाने। ये हमार चूल्हा फूकत फूकत हमार आँख खराब हो जाता, लेकिन तुम्हें तो कोनो ख्याल नहीं, तुम्हें बस बना बनावा खाना मिल जाए। हुआँ चौराहे पे बैठ के गप सड़का मारत है, इश्कबाजी लड़ावत है। चल अच्छा है तो फोन रख। जल्दी आ ना, मोछिया पकड़ के झलुआ झूले तोहार, हाँ, वहीं आई के। अब का कही भइया बाबू लोग, हम बहुत परेशान हो गए हैं या घर से, हमारी केहू कौनो बात सुनबे नहीं करत। सब जनी अपने मनमानी करत ही ने। अब बनवरिया दहिजरा के पुतवा चल जाता कहूँ चौराहा पे गप सड़का मारत है, और जौन झिनकुआ बा, उ चल जाता अपने माई के लेके, वो कॉलेज पढ़ावे है, और जौन बुढ़िया बा भतार काटी, या घरे बा घरे घर दुआरिया थी, और हमें करते भैंस गोरू ले आहिन, एठे दुधार बियान भैंस आटे, वो का हम पाली वाली खाना पीना बनाए, केतना हम करी। अब बुढ़िया टुढ़िया जब घर दुआरिया देख के आए, तब कानून गढ़ी कि ई नाई बनाए हो, ये नाई बनाए हो, नम्मे में नौकवा तेज में नौकवा कम बाटे। आइ गयो, आइ गयो चाट के चौराहा पर से, आइ गयो। अरे मोटकी, ऐसे काहे बोलत है? तोर तबियत खराब बाटे, हैं? पेट ओट पिरात बाटे कि गोड़ ओट पिरात बाटे, हैं? बता, बता, पिरात हो तो चल दवाई ववाई कराई दी। हमार पेट ओट नाई पिरात बाटे, हाँ, सुने नाई रहे तुमसे कह रहन कि चैला चीर दियो, हाँ? अब आज भइया दूज हो गया, आज जाए बा भइया दूज बान्हे, ठीक बाटे? अब तो इहर उहर घूमत है, घर दुआरिया पियत है, चौराहा पे, या चौराहा पे, वह चौराहा पे। कौने घर से मेहरारू से मतलब नाई बाटे, वहाँ चौराहा पे बैठ के गप्पा लड़ात है। अरे हाँ यार, ध्याने से उतर गया। अरे चल, चल, तैयार हो, जल्दी तैयार हो, चल। अच्छा ठीक बाटे झिनकू बप्पा, तू गड़िया निकालो, हम तैयार होके आवत हई। जा जल्दी तैयार होके आओ, देर ना लगायू। भइया बाबू बहिनी लोग, हमरे तरफ से हिप्पी दूज। भइया बाबू दीदी बहिनी लोग, जात हई अपने भइया के लगे भइया दूज मनावे, तो दीदी लोग बहिनी लोग आपो सब मनाओ भइया दूज। चलत हई भइया बाबू लोग, वही रास्ते में खूब बढ़िया बढ़िया मिठाई लेब और गरीब के गोला खूब बड़क के लेब भइया खातिर। सब लोग के बहुत बहुत बधाई भइया दूज के। अरे भइया दूज मनाएंगे, मोटकनी के भइया दूज कराएंगे, ठीक है? चला झिनकू के बप्पा काजू कतली मिठाई लिहो, हमरे भइया के काजू कतली मिठाई बहुत पसंद है और कोनो मिठाई नाई खातिन हमरे भइया। हमरे भइया के ज्यादा मिठाई पसंदे नहीं है, खाली काजू कतली पसंद है। अरे मोटकनी, एक बात तोसे कहे के रहा। हाँ बोला झिनकू के बप्पा, कवन बात कहे के है? ई कहत है ना कि वहाँ तोहरे नैहरवा में इतना कुल परिवार है तो काजू कतली नाई हो पाई। इतनी महंगी काजू कतली इतने में नाई हो पाई, केहू के नाई आटी है। हम सोचत रहन कि 3-4 किलो जलेबी ले ली और सबके आटू जात और सबके मुँह मीठो हो जात और पेटो भर जात। और काजू कतली ले जब घटिया तक ना जाई, ऊपर से बुरइयो होई, तो कहत है झिनकू के अम्मा समझ बूझ के काम करियो। कहत है झिनकू के बप्पा, हमरे देहिया में आग ना लगाओ, हाँ, आग ना लगाओ, एक गिलास खून हमार घट गए। ना रक्षाबंधन पे काजू कतली लिहो और ना भइया दूज पे है। हम ही नाते 4-5 महीने से पहले कहत है कि भइया दूज पे अबकी काजू कतली लेके जा अपने भइया खाते हैं। पहले से हाँ हाँ कह के हुकारी भर लिया है, हमें खाली फुसलावत ही, बहकावत ही। जब आज भइया दूज के त्योहार है तो समझावत है, समझदारी से काम करा जा, हाँ? जलेबी ले लो 4-5 किलो। एक परी खून घट के तोहरे बाते से। कंजूस की गठरी। कंजूस का गठरी नाई है, जाने कि नाई? अच्छा भइया बाबू लोग, आपे सब बताओ, इनके इतना बड़ा परिवार है, चार चार भाई, ओकरे बाद चचौरा, बड़े पापा के सबके भाई है ना, और जौन झिनवा लड़के बच रहे तो काजू कतली में हो जाई, हैं? काजू कतली देखत है कितना महंगी बाटे। ई नाते कहत ही भइया बाबू लोग, काजू कतली नाई, जलेबी ले ली 4-5-6 किलो, 1-1 किलो दे दू सबके, हो जाई, पेटो भर जाई। ई बा हमार कंडीशन समझती नाई आटे। देखत हो भइया बाबू लोग, देखत हो, अरे ये मने से हमार जीव कचाई बा जीव। आपो लोग भइया ऐसे करते हो कि जलेबी लेके चला जाते तू भइया दूज पे। अब का बताई भइया बाबू लोग, आप सबका, इनके भइया करत हैं सरकारी नौकरी है, जेठी के जेठी हैं, और रुपया रुपया इतनी फूटी कौड़ी नाई देतिन हैं। ई नाई कहतिन कि ला खर्चे भर के दे दी हैं, कहिए कि तनख्वाहिए नाई मिलवा है, नाई मिलवा, हऊ नाई मिलवा बाटे। इतना कंजूस है इनके भइया लोग हैं, और हमें कहत हैं कंजूस। हाँ, तू यकी ठीक है, हमरे भइया के नाम ना लिहो ना, तब बस अकिलिया पर से ढकेल देब, हाँ।